नौकर ने मालिक के किया खून। काहे बिना? रुक जा, 2 महीने की तनख्वाह ना दीन ने। कंजूसा रहबे, धनो बेच के उहो धई लेबे, न देबे हम। नाहीं देब, परेशान जिन हो, देब। खूब मेकअप कराओ, दिना भी मेकअप करवाओ खूब। देखा नहीं मालकिन भुअर होइ जाइए मेकअप ज्यादा। अरे यार, ई लेडीज चप्पल है यार, तोरे शर्मो नाहीं लागत? एक जोड़ी चप्पल ली नहीं। हाँ। ये मलकिनो पहन लेती हमरे, हमहू पहन। इतने नौकर हैं, रोज 3 घंटा, 2 घंटा लेट आवत ही। अब के उनका महीना में 15 दिन के पगार देब। आवत लगाई है। कहत ही? हाँ। कुछ पैसा वैसा हमहू के देबे? का करबू पैसा? अरे जाए का तनिक मेकअप करावे। का करबू तू मेकअप कराए के? सब कराए रहत है, कितना नीक लागत है, दे दे, हमहू जाए कराए आई का। जानत यह पैसा कितना मेहनत से कमाई था, ऐसे ना बिल्डिंग यहाँ खड़ी होइ गया है। मेहनत से कमात है, हमहू जानत ही, लेकिन हमहू कुछ चाही। चाही तो मिल जाए, खाए पिए के पावत गया ना? खाए पिए के तो पौती नहीं है, लेकिन पैसो कुछ चाही। भाई, पैसा तो ना मिल पाए। काहे के ना देबे? बड़ी नीक ना आया तू, जौन तो मेकअप करावा जात गया है। नीक ना नहीं बरत मांगत ही, दे दे जाई, हम नीक होइ जाई ना। नहीं, ज्यादा नीक जिन होइ जा, ना तो दुनिया का लौंडा लाइनिन मारिहैं। तू कंजूस का कंजूसे रहबे हमेशा, इहो जान ले। कहाँ हम कंजूस हई? कंजूस हइये या, पैसा ना देता मांगे पार। कंजूस होई तो इतने बड़ा घर न बनवा ली। ना कौनो साग भाजी लावे का ढंग से, ना कुछ, बस उहे नून रोटी खात रहा रोज। देख नहीं, सब्जी लाए देब भाई, टमाटर सस्ता आई गया है, अब लाओ डरा जिन। हाँ, अबे ताई महंग रहन ना, ई बिना ना आवत रहन। और बैगनो लाए देब, उहो सस्ता बा है। प्याज जिन मंगाऊ, बस प्याज महंगा नहीं है। का तड़को के थक लगा हुआ, बिना प्याजे तड़का लग जे का? चला ठीक है, एक पौआ लेता हूँ, 5 दिन चलाऊ। कंजूसे रहबे तू, जई जत्ता कमाबे। बड़ा नीक चेहरा लेके यहाँ मेकअप कराई है, पैसा फोकट में आवत है, मेकअप कराई है। ओए, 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 कहाँ? घरे में जाते हैं। ई तो आवे टाइम या? असल में न जानता है। हाँ। हमार भैंसिया जौन बा, आज नाचत रही। तू तो रोज लेट आवत है, 2 घंटा, 3 घंटा, रोज तो ना, रोज नाचत था भैंसिया? नाही, रोज अलग अलग बीमारी जात ना। अच्छा, भैंसिया के बीमारी है कि मेहरारू तोरे बीमारी है? मतलब घर में सबके। बहाना जिन मारा हमसे, ठीक है? धाने में खाद छीटे कि ना है? हाँ, छीट दिन। कौने वाले में छीटे है? उ जौन खलवा कहती ना बा, जौन में घतिया जमा है। हाँ, कै कुंटल छीटे? दुई बोरिया छूटे ही। बस? और का? और हुआँ वाले में फिर अबे ना छीटे होबे, जौन 4 बीघावा हुआँ वाला है। खदियो लाग धरे, जौन छीट देब कि अपन मुँह ना जाब हुआँ छीट देब। तो का तू लाउबे कि हम लावे जाब? हाँ, तो पैसा देबे तबे तो लाउब, अपनो ठो ठो धै ली ना, अंदर तो पैसा देबे तबे जाबे लावे। जा लइके आवा, उनका हमारा नाम बताए द्या। हाँ, का टकला? टकला सेठ। ठीक है। हाँ, को नहीं भेजे हैं, दे दिए। हाँ। कोऑपरेटिव में सब पहचाना थी। चला ठीक है, जाते हैं, वही लेके अउबे। हाँ, इतना लेट होबे तो आए महीने के 15 दिन पगार मिले, बता देते हैं। हाँ, बतावा ले, मतलब कामो करी, अब 15 दिन के पगार देबे, अब अपने बैठ के ठूंसा थे ओकर नहीं। तो यार हम मालिक है ना। मालिक होबे, अपने घरे होबे ना। एक तो जानता है ऐसे, हाँ। तो का हम कुछ समझ के नौकर रखे ही। हाँ, तो देखा ये मोबाइल खरीदे। कहो तो नौकर हो हमसे अच्छी मोबाइल। का करी? कतो चोरी तो हमरे घर में ना करते थे। ये कितने निखार के करे, खरीदे ही। तोरे 10 रुपये में तो नहीं हो ये, समझे काम। ला पकड़ा, अच्छा चला। दे जा पीछे पीछे हम चला लेबा, सेल्फी उल्फी लेके होए तो। सेल्फी के बात छोड़ा, देखा था कितना खतरनाक न्यूज आया है। कौन न्यूज आया है भैया? अरे गजब। का गजब बताओ बे कि? अरे यार का बताओ, बताओ, ऐसे ना करे के चाहिए यार। का भा? यार लिखा बा, नौकर ने मालिक के किया खून। काहे बिना? रुक जा, 2 महीने की तनख्वाह ना दीन नहीं। अरे अल्लाह, लेकिन ऐसा ना करे के चाहिए। हम तो ही बिना दे दीत ना टाइम टाइम से। ना अबे हमरो रोके रहा है। तो कै महीने के रुकी है पगार? मात्र 3 महीने के रोके है मालिक। 3 महीना? चला ठीक है, आ झाड़ू उड़ू मार ला, कमवा कइ ला घर के सब। हाँ। जात तक तो सजोग दे दे पैसवा। हाँ, ठीक है फिर। ई बतावा, निमरुक दे बिना तोहरे पैसा बा, हमका दे बिना पैसा नाय बा? अरे तो ना, 3 महीना उनके रोके ही, ओकरे बाद देता ही ना। न्यूज ना सुनू का, ओकरे मोबाइल में आए बा कि 2 महीना मालिक ने नौकर का पैसा रोका और मालिक का मर्डर करके नौकर फरार। हाँ, तू ही बिना डरा के दऊ देता, नहीं तू देबो ना करते। हाँ, तब दे दी, 3 महीना रोके होइ गया है बेचारे के। हमका कब देबे? तो का? मान ला इनका 3 महीना रोक के दिने, तोहरो 3 महीना बाद धान होइ जे। धान बेचब, फसल कटे, धान बेचब, तो तोका दे देब। मतलब 3 महीना बाद हमका पैसा मिले, आए? धनवा बेचे देना, तब पैसो आए। तू कंजूसा रहबे, धनवा बेच के उहो धई लेबे, न देबे हम। नाहीं देब, परेशान जिन हो, देब। खूब मेकअप कराओ, दिना भी मेकअप करवाओ खूब। देखा नहीं मालकिन भुअर होइ जाइए, मेकअप ज्यादा करवाबे तो। यही बिना तो ना देता ही यार पैसवा। कंजूस है, कुछ ना देइहैं, फिर भुलवा देइहैं 3 महीना बाद। सही है मालकिन, हमहूँ क ना देता, अटकाए हैं पैसवा हमार। कहे तो तोका हाथ देबे, ज्यादा अगर तरफदारी करबे तोहरो न मिले पगार। कहते मालकिन तू धरो दे दे। हम ना धरे ही भैया। तू उनसे पैसा मंगबे? तो का के तू ना देता तो मांगे न पड़े। पगरियो नहीं ले ले अपन पेमेंटो। तो ठीक है, फिर मुँह जो नाटा न्यूज में आए हुए करे के पड़े हमहू का। का कह देबे? जो न्यूज में पढ़े है। हाँ तो पढ़ा ओका ना, ओका जिन करे तो ओका हम पैसा मिल जाए शाम तक, बताए ना। हाँ, चलो। और ओकरे बाद जौन 4 बीघा हम बा ना, ओका जा खाद मार के और लेके। ठीक है, पैसवा दे फिर। अरे यार, पैसवा हमारा नाम बताए दे, बताए ना। ठीक है। हाँ जा, फट दे जा। साइकिल लेके जाया, गाड़ी लेके जिन जाया। ठीक है। हाँ ना, वो हम 100 रुपये के पेट्रोल चुकाई है ना। हाँ सही है, जा सब्जी उब्जी लेके आवा, तू खाना बनवाई का है। चला ठीक है, जा हम जाते हैं। चली ला ली पौवा टमाटर, प्याज, ये सब थोड़ थाड़ सब्जी ला ली। कहो सेठ, कहाँ घूमता है? बाजारे जाते ही। बाजारे जाता, चप्पल हाथ में लेके? तो गोड़ों में पहन ले तो खिया नहीं जाए। हाँ, गोड़ खिया गया, चप्पल ना खिया है। एकदम कंजूस है यार तू। कहाँ से गोड़ खिया जाए यार? हाँ, फिर चप्पलवा कितना बड़े ले यहाँ? एका ली नहीं, और ओकर बाद रोज रोज ना पहनी, तब वहीं बजरिया में पहुँचब, निचकाने पहन लेब। अच्छा, तब है ये इतनी बड़ी बिल्डिंग खड़ी कैली है यार। और का, तू जानता है, ऐसन खड़ी हो जात है। ये तो लेडीज चप्पल है। चुप रहा यार, का एमा नाम लिखा है का? अरे यार, ये लेडीज चप्पल है यार, तोरे शर्मो नाहीं लागत? एक जोड़ी चप्पल ली नहीं। हाँ। ये मलकिनो पहन लेती हमरे, हमहू पहन ले, दू जने काम चला लेत। है भाई, माने के पड़े, तू एक नंबर के कंजूस है। यही बिना तो यार हाथ में लग जाते ना, जानता दू जने पहने तो खिया नहीं जाए जल्दी। हाँ, पैसा खर्चा हो जाए। ये शायद तो साल भर ऐसे चला था आराम, साल 2 साल बढ़िया चलत रहे। अरे यार सेठ, इतना पैसा का करबे तू? सब तो यहीं रह जाए। जो लड़कियों बच्चों हो। लड़किया बच्चा के लखत है। उनके बिना अपन कमाई ने हम बचाई ने। हाँ, मतलब आपन जिंदगी बर्बाद कर देबा गरेला बरे। कौन जिंदगी? जात है बढ़िया लाओ एक पौआ टमाटर, प्याज, एक पौआ सब्जी बिना बढ़िया खावा जाए कि। हाँ, अब सस्ता ना है। और का है? जब सस्ता तबे लावत है तू, महंगा चीज ना लगते। अबे तलक टमाटर वमाटर ना लावत रहे, अदरक ना लाई, चाय ना डाली। हाँ। ओके बिना चाय में अदरक के बनावा। रात जाते टमाटर सस्ता ना, टमाटर ले ले एक पौआ, प्याज ले ले, बिना बगड़म बगड़म। जा ले ले फिर। आलू कोहड़ा ले ले। आलू कोहड़ा? और का है? सरसों के तेल घरे है, खरीदे को है ना रिफाइंड, पूड़ी कोहड़ा बनवाओ, चलते हैं भाई। हम कत खरीदे इनके ना, खेते में बोए रही थे। तो हाँ, बात दूसर यह भी है। हमारे तो यार एक नौकर आ, वो आवत साला 2 घंटा लेट, ओकरे बाद ढंग से काम नहीं करत। जैसे तू आ, वैसे तोरे सब, मतलब, वहाँ काम करे वाले। चला ठीक है, तू कहाँ जाता है? हम तो ऐसे घूमत रहे, खेत देखे करे ना। जा फिर चली यार, ना भाई बजरिए में देर हो जी ना। जा, जा।